नमकीन हो, तू मस्ती जिन करना, तेल दे, तेल दे, तेल दे, तेल दे। बेटी चोद नहीं के, मादर चोद, भोसड़ी के। और? रंडी चोद। और? रंडी चोद। और? रंडी चोद। और? कुछ नहीं। तो भैया रे नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़िया मोटू, यूपी 72। आप सब छोटवार बेटवा, छोटवार लड़किया, छोटवार नात नतेरुआ, जवने समझे जात जो भाई। भैया रे आज शूटिंग होने वाली बहुत खतरनाक, फिर से एक बार पाउडर वाले लुक में। सर जी, वही मतलब अब शूटिंग हो चलता है तो ओकर से दिखाओ पीछे वाले कैमरा से। ओकरे पहले चैनल पे जे जे नया हर गए, चैनल सब्सक्राइब कर ले जा, वीडियो लाइक चैनल के सफाई कर जा सब जने। देखिए चैनल डिलीट हो जाए। आप सब चाहे जवन करा, लेकिन कह दिया जा बस कुछ ना कुछ। ना भैया। खाली बैठा रहा, खाली खोपड़ी शैतान खोद है। भैया रे हमार बात मानत जाए, इनका चैनल के ना सफाई कर जा। ताकि हमारा चैनल साफ साफ दिखाई लगे। हाँ। तो भैया रे, पीछे वाले कैमरा से थोड़ा सा शूटिंग दिखाओ, तो एकरे खातिर तब तक रुको रह जाए। तो भैया रे, आप सबके स्वागत है हमारे न्यू ब्लॉग में। ये है निरहू प्रसाद। दुकेल ना अकेल हा, भतार मोर पटेल हा। भैया रे नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। मोटू चैनल सफाई कर दीजिए आप सब। यही मोटू चैनल हर समय सफाई बना रहा है, आप सब सफाई करत रह जा। क्या सुनना के कथरी उथरी लाई के हमार साहेब मड़ाही तैयार हुई बाटे। ये मड़ाही तैयार होई बाटे। अब मजा आए आप सब सीन देखे में। पत्थरवा यार ना मिली, नहीं मिली। ऐसे नॉर्मल पाथर रहे यार वो। अब कहाँ से लई आए ससुर संगमरमर? पट्टी गए हो यार, मिले थे पाथर न बढ़िया, नीले नीले। ये अंदर कथरी बिछाए उठी। अब हियाँ सुहाग रात मनाई है। नाही सारे तू रहबा। कहा तहन माता चोत कहीं आई, दोपहर में सोई जाए। जब गाड़ी वाला वीडियो शूटिंग हो रहा है, ब्लॉगिंग हम करा फुल। हाँ? साफ है यार दादा। हाँ बेटवा, भूखी तो हमरे लाग गई है। एक काम करा बेटवा, तू ही आराम करा, हम जाए गाँव कुछ मांग के लई आए, तब खाए हो। ठीक है? अब माई तो जब भीख मांगे। का करी? नहीं माई। कट यार। जाए ना, ये है। तू तो यार भागी जात हो। अब बतावा, खड़े खड़े बोलते, वहाँ तक कैमरा है। बैठी रहो। पहले कुल बात आए रहे ना तो एक दाएं हम पूरा कि तू काबू जाए कुछ मांग आए तो हम काम ना आई माई, तू जिन जा, हम जाता ही मांगे। तब तू काबू अच्छा बेटवा जाता है जा, लेकिन केहू झगड़ा लड़ाई जिन करा, तो मार गया, तो मार गया। अच्छा। हम इतने ना आई यार माता जी। चला लगावा, ले। का भैया, ऐसे बोलबा का? कह दे, माई, अपने रात तोका भी मांगे ना जाए देबे। हाँ। हाँ, गाइस, और आगे जा बैठे, और आगे। कैमरा लाइक पैसा जो है। का करे भैया, गेन बोल। हाँ, तो इधर, जैसे इधर, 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 इधर। कहो। अरे रे, अरे रे। लो, लो, लो। लेकिन माई, ये हमरे भूख लागत है रे। हाँ, बेटवा। एक काम करा, बेटवा, तू आराम करा। हम जाई करते हैं। हम माई तो जब भीख मांगे। हाँ, करी। एक काम कर। का हो? जाता है? जा भाई भीख मांगा, मैंने भी गरीबी देखी है। गाइस, आप सब किस्मत है, आप सब आशीर्वाद है, आप सब भिखारी बन गए। आप सब इतना प्यार आशीर्वाद देने, तुझे भीख, हाँ? आप सब इतना आशीर्वाद देहन, हम सब भिखारी बनिए। का हो निरहू? ए, कुछु कहा यार तू? ए, कुछु कही दे यार। तो गाइस, हमरे हियाँ तेल बहुत महंग हो चुका है। हमार बहुत दवाई लेता। मालिक का हो, आप टेंशन होई रहा, होई गवा है, अब का ओकर बार बार टेंशन लेने हो जाला? हाँ, तो मालिक होई जौन होई रहा, का ओकर टेंशन लेने हो रहा? गलती से तुम कहीं गिरा होगा घर। हाँ। तब आप का नाही मुनीम। अरे यार मुनीम, जब घरे में एको मेहरारू हइये ना बा, तो साया ब्लाउज आए कहाँ से? आए कहाँ से? ओकरे बाद हमरे पूरा याद बा। यही बरामदा हम तोहार इंतजार करत रहे। टहर, टहर। हम कुर्ता पहिर के कम से कम आधा घंटा तोहार इंतजार किए हैं, यही टहरत रहे। तब मालिक कैसे होई गन्ना चूस के? बस, बस, गन्ना चूस के, इधर लगा फुल। हाँ, इधर फुल आ गए, मोटू लेके यही कुकुर इतना काला। छोटे माई कुकुर लेके चला आवत रहा। का बा रे, दिमाग खराब भाई, कुकुर मारा यार। हमरो मन है। ये कौन जी? गुरुजी, गुरुजी, आओ, कुकुर ये दिखाइए, कहीं हुआ, ना देखा। छोटे मालिक पकड़ा ना, कुकुर लेके चला आवत घरे में। मुनीम बाबा जो। कौन रिएक्शन गुरुजी? कौन? ये कुकुर करता ना? गाइस, ये शूटिंग का तैयारी होता है, बतावत रहन है सब केहू। चला। जौन होए गई, तवन होई गई। चला। तुझ पे ही मरता है। अरे, सड़ुआई। कहाँ टहरत गया हो, मार साया पहिन के? करे? ते संवरकी के बेटवा है। तो गाइस, गुरुजी बन चुका है ना आज मेहरारू, आप सबके बीच में फिर से एक दाएं। निरहू भैया यहाँ बाटेन और गोधन बा बाटेन। सर जी, कैमरामैन मशीन का कैमरा लगाए बाटेन उधर से। का, हैं? का? ले देख, देख सारे, देख सारे। उतना सारे तोरे पास नहीं है। निरहू, उनका दूध पिया जा। क्या तोर मस्त बुझे करे? अरे। कुछ नहीं, गाइस, कुछ नहीं किया मैंने। गाइस, कुछ नहीं किया मैंने। अरे साला। गाइस, कुछ नहीं किया मैंने। तो सरवा अंग्रेजी बोला। हाँ, मैं तो क्यों अंग्रेजी बोलता है? कैसे? मैं तो क्यों हिंदी बोलता है। बहुत अच्छी। ब्लॉग बनवाते हैं, गाली दे जाते हैं। बोलो मगर या बा। बेटी चोद नहीं की मादर चोद, भोसड़ी के। और? रंडी चोद। और? कुछ नहीं। कुछ सुनवाता है। तुम कुछ कहा? हैं? पूरा खुल कहा। ए चुप। राम, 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 राम। हमरा ढोली में, हमरा ढोली में जामल बाबा रे हो, एकरा नीचे बा मोट मोट गाड़। एकरा नीचे बा मोटा मोट गाड़। का? का बोला? ओकरा नीचे का हो? ये ढोढ़ी में, ये ढोढ़ी, ये ढोढ़ी पे ढोढ़ी दिखाओ तो ना। बार बार। दिखाओ सर। ढोढ़ी हो रही है ना बा। बिना ढोढ़ी बनाई है ना। तिलवा है। गाइस, जैसा दिखाता हूँ, बिना ढोढ़ी वाला बनाई दिखाया। इनके कुछ ना दिया। ना देख ले, ऊपर तक नीचे तक। चालू कर। का, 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 जी? तीन हो तो मस्ती जिन करना है, पेल दे। गोदन के। ये मस्ती करे। ये निरहू बहन का। राम, राम, राम। इनका मस्ती तो रखी है। अच्छा, उधर से मत, इधर आओ। अपना पे डाल के चदरिया लहरिया, लूटा ये राजा। चोली सरकावत, की सरकावत, कैसे ननवा आया? ननवा नहीं जानती। देखो, मैं तो बोलता है।